हे अम्मा, हमरे बूढ़ा के फोन आवा रहा है, कहत रही कि चली आओ, गन्ना वन्ना छीले का है यहरियन, गोहूँ वहूँ बोए गए है, अपन सींचे पाते का है, तब ठंडी के महीना है, चली आओ, घरे द्वारे केहू देखैया सुनैया नहीं है, खाना वाना बनावे के रहत है सुबेरा में, बड़ा परेशानी हुअत है। तुम्हरे लगे फोन काहे करत हैं? हमरे लगे काहे फोन कई के नहीं बतुआती? हमसे बात करे तो बताई उनका हम। इतन के ठंडी में अपने बिटिया के हम पठाई दिया भाई, इतना ठंडी हुअत है, अपने बिटिया के पठाई दी जाए हुआँ मरे जाए के ठंडी के महीना में। अरे उनका गन्ना वन्ना कटे वटे चाहे ना कटे वटे, उससे हमें नहीं मतलब है। सही कहा था बूढ़ा दी, हमहू का चली जाए ताई अपने नैहले, आ मम्मी उम्मी का सबका चली जाए ताई अपने नैहले, आ जौन है बुआ होली है अपन अपने नैहले, बनावे थमावे तुमका बढ़िया सुंदर, ठंडी तो सबके लिए हुअत है ना। काहे के मारा हम अपने बिटियन का उनके घरे नाहीं पठाई थे, ठंडी में काम करे के परी, तो हियाँ रह के हमार बिटिया काम करिहैं ठंडी में। अब वैसे जनी कैसे चली जइहैं अपने नैहरे, यहाँ घर का कमावा के करे फिर? बुरा ना माने बूढ़ा आदि, लेकिन तोरे यही ठहलवा पे मम्मी वाली तोहार ऊपर गुत्था परी रहती हैं। यही नाते तोहार कौनो बतिया नहीं सुनती हैं। आ ठीक करत जाते हैं, हम जनते नाहीं रहिन कि तोहार लिए मेल ठहुल है। ए दुलहिन, आज कौन मेर तू अम्मा से बतुआत हौ? यह मेर तो कहियो नहीं बोलत रही अम्मा का। अरे बुआ, तब अपने अम्मा का ठहुलवा नहीं देखतू? कौन मेल है? देखत हौ कौन मेल बतुआती हैं ये। देखत तो बहिनी होली, सुनत है हमरे बूढ़ा आदि के बतिया। यही पे मम्मी बताती है, बोलती मम्मी जौन है हमरे, इनके ऊपर लिटी ही पली लहाती हैं, इनके ही ठहुलवा पे। हे अम्मा, वहरियन ताको, बड़कई भौजी कहूँ जाती हैं तैयार होई के। ई कहाँ मोटकना तैयार होई के चल दी बैग वैग लादि के? कहाँ चलियो तुम बिना पूछे जाँचे? अरे बूढ़ा चिंता ना करो, हम कहूँ नहीं जाइत है। ई तो केहू दूसरे के बैग आए। अरे ललकिया झिनकिया ले आ रे बैगवा बोरवा ले आ तो पटक आए यहीं के। बड़का जिज्जी ले आन बोरवा पटक दिहन। आ झिनका लावत ही एकवा बैगवा। ले बड़का जिज्जी समनवा लाय तो रख दीन गए, लेकिन अबे नंदोई होरी आए नहीं। हाँ? वो सब का करे हैं मोटका? उनका के बुलाए है? आ ई समनवा तुम काहे हियाँ लाय के रखियो है? काहे? वो सब नहीं आए सकत हैं? अपने मेहरारून का नहीं आवत हैं, अपन इन्हें सबका लेके जाए खातिर। इन्हें सबका सामानवा हुआ लाय के रख दिहन है हम। अच्छा मोटकना, ई तोहार कुल करामात हुए, बलाए ह तुहिन ना, आवे दियो, वही पैरे जौन है उन्हें सबका लौटाए दिहन, तब कहो, अबहीं हम अपने बिटियन का पठउबे ना ठंडी भर, चाहे जौन होई जाई। कैसे वही गोड़े लौटा देबू बूढ़ा? आवत है, इन्हें सबका जाए के परी अब। आ ये सब हियाँ रहिहैं नाई, अब चाहे जौन होई जाई आज। बोली गोरहका जुल्फैया तुम, लोला लाल कमाई, बोली तुम, अब्बा देखा कैसे हम लौटा देत है। यहीं खड़े खड़े ऐसे तू सब जनी देखते रही जाबू, और वो सब हियाँ तुरंते चला जइहैं, देखे चाहे। हम अपने बिटियन का वहीं पठउबे नहीं, पहले बताए देत तुम्हें सबसे। ए बूढ़ा टूढ़ा डोकरा, जब ये सब जनी ना जइहैं ना, तो हम चली जाब अपने नैहरे, बताए दीत है। हमरे ठंडी लागत है, हम ये तोरे बिटियन के कई के ना खवउबे, जाने रहो। अब्बा तुरंते चल दिया भाई, देख लिहो चाहे। कैसे नैहरवा चली जाबू? बड़ी नैहर वाली भा बाटियो। ठंडी में ये नैहरे चली जइहैं, हमरे बिटियन के पटीदारी करिहैं। अरे तोरे माई दादा के इतना भसोटे नाई है कि तोहें राखे रहे 2-4 महीना। ए डोकरा, एतने दिन से हमरे सब नाई कुछ बोलत रहिन ना, तो इके मतलब ई नाई कि हमरे सब बोले नहीं जानित है। अब आज तोरे बिटियन का पठाई के रहब, चाहे जौन होइ जाई। अब्बे आवत है, आ तुरंतई देखे जना पठायन इन्हें सबका तो कहे, और इन्हें सबका आज जाए के परी। ठीक है मोटकना, तब देखी तो तू कैसे पठावत हमरे बिटियन का। अब यह देख लीन जाए। ले तैयार करा जल्दी से मोटका भौजी, हम आइ गएन। रे भैया, वही बैलगड़िया बैठा रहबो, उतर परा, तनका पानी वानी पी लियो अपन, तब लइके जाओ। अरे नाई नाई भौजी, बैठब नाई, नाई तो अब्बे तोहरे बूढ़ा के कुछ न कुछ दिक्कत हुए लागी, यही लागे बैठाओ, लइके जाई इन्हें सबका। ए बड़काई जीजी, कह दे उठ के आपन सब जनी चला बैठा, लइके जाए, पानी वानी आपन राही में कहूँ पी लिया है, नहीं जौन कहत है तौन सही कहत है, अब्बे बूढ़ा का नाटक शुरू होइ जाई। का भैया, मोटका कह दीन तू सब जने दौरा चला आयो, एको दाई हमसे पूछो कि हम पठउबे अपने बिटियन का कि ना पठउबे? तुमसे पूछा तो तू जिंदगी भर में कहियो पठवे के नामे न लिया हो, तब का तुमसे पूछे? ए भौजी होरी, का ये हमार तुमसे दुश्मनी रहा जौन तू सब जनी हमरे सबके साथ यह मेर करत हो? इतना ठंडी हुआ तो काहे के यह मेर करत जात हो? हम अबहीं नाई जाबे, हम ई जाने रहो। अरे बच्ची, कउनो दुश्मनी के मारा तुमका कुछ थोड़ो पठाइत है। अब तोहार सबका घर द्वार वह आए, बिटिया अपने ससुरे रहत ही, वह नीक लागत है, नैहरे ज्यादा दिन रहत है, उ नहीं नीक लागत, बेइज्जती हुए लागत है। मोटकना, तोहार बड़ी बेइज्जती हुअत है, तुहिन तो अपन कुल कई के खवावत हो, वही के नाता तोहार बेइज्जती हुअत है। हमार तो बेइज्जती हुअत नहीं है, तो हमार बिटिया हमरे लगे रही है, जानियो, तोहरे लगे तो है ही नहीं। अरे ललकिया झिनकिया, पकड़ ला, बैठा जबरदस्ती इन्हें दोनों जनी का, तो बूढ़ा यस माने वाली नहीं है, और नहीं ये दू जनी अपना से उठ के जइहैं। ले पकड़ के, गोड़वा पकड़ के घिर्रा ला। अरे अम्मा, अरे अम्मा बचा ले अम्मा, हम ना जाबे वहीं अपने ससुरे। अरे हमार अम्मा बचा ले, कह दे छोड़ दिए भौजी होरिन से। अरे रहे दियो, अरे रहे दे रे ललका झिनकिया, रहे दे, छोड़ दे, छोड़, छोड़ हमारे बिटियन का। अब ये सब नहीं जइहैं कहूँ, छोड़ दियो तो। ले आओ, ले आओ रे घिर्रा ला, ले आओ तो, बैठा है डलफा पे, बैठा लेके जाए, जाए ये सब जनी अब।